आओ, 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 आओ। प्रणाम चाचा। खूब जुग जुग जियो, खूब जुग जुग जियो भैया। आओ, आओ, बैठो। और चाचा, ठीक है सब? कहाँ रहत हो भैया, कहाँ घर है? दरअसल एक लोन चाहते हैं आपके बेटे, तो हम बैंक से हैं, 1 लाख रुपए का लोन चाहिए था उनको, पता नहीं किस कारण, तो इसीलिए बुलाए थे। ओहो, दादा रे दादा, हमसे बिना पूछे लोन लेत हैं यार। ये तो आप बाप बेटे जाने, हमको तो पता नहीं है, लेकिन लड़िका ना है हमरे, भतीजा है। अगर घर पे हैं तो उनको बुलवा दीजिए। अरे अब्बे बुलवाइत है, अब्बे मिल लियो। जी, जी। ओ शैलेश, घरे में घुसा रहा दादा। ए, पानी ले आवे गिलास, आ कुछ खाए वाला ले आओ के साथे। अरे नहीं चाचा, इसकी कोई ज़रूरत नहीं है। अभी तो चौराहे पर वो पानी पिए हैं, नाश्ता किए हैं। देखो, ऐसा है, द्वारे पे आयो है, और द्वारे पर तू तो मनई आओ, या कुकुर आइ जाए तो मनई वहू नहीं दुरियावत है, कौरा दे देत है। अब तू तो मनई आओ, हाँ। और यह मानवतो कहा थी कि कम से कम कोई द्वारे पे आवे तो एका पानी पत्ता पूछे के चाही। हाँ, मंगवाई थे तोरे खातिर पानी। सलेसवा, ओ सलेस! अरे, अब आप नहीं मान रहे हैं, अभी अभी पानी पिए थे, लेकिन आप मंगा रहे हैं। चलिए ठीक है, ये तो आपका बड़प्पन है। ले आओ, ले आओ, लेके आओ। पानी पियो, पानी पियो, तबे जुड़ाओ। अब्बे आवत है, अब्बे दिहो कर्जा, बड़ा कर्जा हेरत है। हमका कौनो जानकारी ना है, इनका कर्जा देवाइब हम। दादाजी है ना, इतनी देर से आपको बुला रहे हैं और आप अब निकले हैं। पढ़ाई कर रहे थे क्या? चलिए, ये तो अच्छी बात है। अगर पढ़ रहे हैं और नहीं आ रहे हैं, तब तो ठीक है कि आप पढ़ाई कर रहे हैं। और अगर वैसे ही बैठे हैं घर में, चोरी से मोबाइल चला कर देख रहे हैं, या फिर बाबा बार बार बुला रहे हैं, आने का मन नहीं है, तो ये तो गलत बात है ना। इसलिए घर के अगर बुजुर्ग बुलाते हैं, बाबा बुलाते हैं, दादा बुलाते हैं, तो आपको आना चाहिए। ठीक है, ध्यान रखेंगे ना? ठीक है बाबू, ले जाओ, बस अब हम नहीं लेंगे, ले जाओ। अरे आओ खाओ, आओ खाओ। अरे नहीं चाचा, आप बस इतना सो गया। कुछ करबे होइहैं न ससुरार देबे होइहैं कर्जा लइके। हाँ, बड़े जने आए कि नहीं दादा? बड़े जने का हाल न पूछो, हमरे यहाँ एक जने बड़े भतीज हैं, ससुरार बियाह ठना रहा, वह जानते हो का कीन? अरे, 2 लाख रुपया कर्जा निकाल के हुआँ ब्याह में दे दीन। वैसे यहू कुछ करबे होइहैं। अरे चाचा। दादा घर के मुखिया हन, हाँ? गार्जियन हन जौन है, हमसे ना पूछे चाही। कर्जा लेके तैयार है, कर्जा कौनो नीक चीज है? भाई, ये तो गलत है, ये तो गलत है भाई, हम तो इसके खिलाफ हैं। अगर घर में गार्जियन हैं और घर में पिताजी हैं, माताजी हैं, तो उनसे पूछ कर ही करना चाहिए। हो सकता है कि वो पर्सनल अपने लिए ले रहे हों। हमरा बात की बुरा ना माने हो, भले ही बैंक में हो, लेकिन कर्जा ले तोहरे जीव लरजत होई, डरात होई हो। जी, जी। अच्छा, एक बात बताओ, बड़ा पढ़ा लिखा लागत हो हमका। भाई, बैंक में नौकरी तो ऐसे मिल नहीं जाती। ये सब आपका आशीर्वाद है। तो पढ़ा लिखा हो तो ही बताओ, हमार बात सुनो, भूप साहस 10, एकै 12, लगे उठावन टरे न टारा। जी, जी। एका अर्थ बताओ हमका, हाँ? या फिर यह बताओ कि जहि गिर चरण देई हनुमंता और चला सो गवा पाताल तुरंता। हाँ? जी, जी। जौने पत्थरे पे यहाँ जौन हनुमान जी पैर धरत रहे, वो सीधा पाताल चला जात रहा। अतरा बल रहा, बताओ, कतरा बल रहा उनके? कुछ रामायण के ज्ञान है तुका? हाँ? कुछ पढ़े लिखे हो तो कुछ जानकारी है, नहीं है? तो कुछ बताओ तो ही, कुछ राम चर्चे करो। अरे, आपके आशीर्वाद से क्यों नहीं, सामाजिक तजुर्बा बहुत है, बहुत कुछ जानकारी है। हनुमान जी केका अवतार हैं, है कुछ तुका जानकारी? और भगवान विष्णु के क्या अवतार भा रहा, एका कुछ जानता हो? तब का तू बतावत हो, पढ़ा लिखा हन हम और पढ़ लिख के हम बैंक में हन। तू सुनो, धांधलेबाजी करत हो, कर्जा बंटवा बंटवा मनइन का, ओकरे बाद जानत हो का करत हो? अपन कमीशन को हम चापत हो, और तू का करत हो? हमरा बातें बुरा ना माने हो, तुका कुछ नहीं आवत। अरे, ये सब आपका आशीर्वाद है। अभी आए नहीं? पापा घर पे नहीं। घर पे नहीं है? बताइए चाचा, कहाँ है? ऐसा है, घरे है नहीं, घरे है नहीं, और मनोहर बैठो और मनोहर जाओ, अइहैं तो बता देबे, चले अइहैं, वहाँ बैंक में मिल लेहैं तुसे। हमको लगता है कहीं दूर निकल गए हैं, तो कब तक हम बैठे रहेंगे? हमको और भी क्लाइंट देखना है, और भी क्षेत्र में जाना है। तो अगर आ जाएंगे तो आपसे निवेदन है, उनको बैंक भेज दीजिएगा और कह दीजिएगा कि 2 बजे के पहले आए। हाँ, हाँ, ठीक, ठीक। ठीक है, ठीक है, जा रहे हैं फिर। ठीक है चाचा, नमस्ते। नमस्ते, प्रणाम। जाओ भैया, लेकिन चाहे जौन पढ़ा लिखा हो, लेकिन तू हमरा बाती जवाब नहीं दे पायो। तोरे बस के नाई है। आपन फटफटिया स्टार्ट करो, जाओ। यह कर्जा बाँटत है, मुँह देखो। का हाल है भैया? भैया, भैया जी, भैया जी, भैया जी। इनके तरफ कुछ खुशखबरी सुना है। हाँ, हाँ, हाँ। हाँ भैया, है खुशखबरी है। अब मनो काल परसों लड़का एक ठो पैदा भा है ना। तो भाई लड्डू खावा जाई। नहीं, लड्डू खाओ। लड्डू खावा जाई, लड्डू खावा जाई। लड्डू खाओ भैया। हाँ, लड्डू खावा जाई। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, और जस कहियो तस होई, हम हाँ, दिक्कत बस नहीं। बस हम लोग यहाँ चाहित है। हाँ, तो अपन, हाँ। तोरे लगे काम से आया ना। हाँ, बताओ भैया, बताओ। तोहार पड़िया बिकात ही। हाँ, पड़िया भैया बिकात। बिकात ही। हाँ। पड़िया तू न बेचो। ना भी, अच्छा भैया। पड़िया हमका दे दियो। और हमसे उचित दाम मांगो। ठीक है, ठीक है सुना भैया। जौन दाम मांगे हो, उ दाम तो न दे पाई। हाँ भैया। हम घर के होई, आपके परिवार के होई, अरे गाँव तो के होई। परिवार में तो 10 रुपया कम के जरूर गलत कही तो कहो। नहीं, ठीक कहा। हाँ? ये सुना है 25,000 मांगत है। हाँ। 15,000 रुपया मोका छोड़ दियो। अरे, 15,000 ना कहो, हिसाब से कहो, तो आप नात हो या घर हो, तो अपन लई जाओ तुहिन हिसाब से। तुहिन बताओ, यही बताओ यार। हाँ, हाँ। आप ही बताई दियो। अब दूसरे के 25,000, तुहार 20,000, तू ऐसे घर हो और ओके बजाय महन अपन लई लियो, 20,000 रुपये तुहार। 1,000 रुपया और कम करो काका, 1,000 रुपया। हाँ। गलत कही तो कहा। नहीं, 19 नहीं ठीक है, 21 में ठीक है। हाँ? हाँ, 1,000 और दियो, 21 में ठीक है। तब हमका 20 ही ठीक। देख लियो, अब ये तोहार भयवाद है, बढ़ाए दिन तुरंत 1,000। अरे तो आप, आपन भाई अपने, वो तो काम करबे करी। हाँ भाई, जो ना 21 अब एका जान लियो कि कौनो मेर के 2-3 दिन के अंदर हम व्यवस्था करीत है। ठीक। हमार 1 लाख रुपए के जुगाड़ होइगा। हाँ। हाँ। और हमका यही मेर के कम से कम चार जानवर पाल के ओके बाद में एक तो छोटवार अपन डेयरी चलाए दे। तो ठीक सोचे हो भैया, बढ़िया है, बढ़िया सोचे हो। तो एका डन जाने रहो, 20,000 रुपया हम तुमका पारों दिया। ठीक है भैया, काल तक हाँक ले जाओ फिर, आओ। हाँ, काल तक हमार काम हो जाए, बेचे हूँ ना। ठीक ना बेचे भैया, तू आपके सामने कहीं ना, ना, ना बिकाई, तुका मिली। ठीक। लड्डू बताओ कब खवाई हो? लड्डू बैठो, हम अब्बे लड्डू लिहा आई थे। अब्बे मंगाए, अब्बे। तो अब्बे लड्डू मंगाऊ और हमका घरे आवाज दे दिहो। ठीक। लड्डू हम जरूर खाब भाई, खुश नहीं भैया, अब आप आशीर्वाद है आप लोगन के, वो लड्डू खाओ, पूरी खाओ और सब व्यवस्था आपके महान आई है। दुई जने क्षमा किहो, दुई जने कोनो मामला बतुआत रहो, बिच्चे में हम आए पे रहना। अरे बहुत बढ़िया, वहाँ हाल चाल होत रहा। अच्छा, हुआँ हाल चाल होत रहा। हाँ, हुआँ हाल। यहाँ का मतलब अकेले लड्डू के इंतजार में नहीं है, बल्कि काको है। यो है। ठीक है। भैया जो, भैया जो, भैया जो। ठीक है, पहुँच दिहो ना, हम नहीं, नहीं, आप कहाँ देबे? 20,000 रुपया देबे आपके सामने। ठीक, ठीक, ठीक है, ठीक। भैया जी, पता नहीं कहाँ गायब है। का हो? का बात? ए, यहाँ आओ। हैं? यहाँ आओ तू। इधर आओ, इधर आओ, सुनो हमार बात सुनो। कहाँ रहे हो तू? अरे गउँवा में रहेन, कहाँ चले गए ना? गउँवा में रहेन। अब्बे आए रहा एक जना फटफटिया से, अब कहत रहे कर्जा लेत हो 1 लाख रुपए। कौन जरूरत हो 1 लाख रुपए कर्जा? हमार गर्ज है, हमार काम है तो हम कर्जा लेबे। 1 लाख रुपया कम रकम भय? 1 लाख रुपया कर्जा लेहा, कहाँ देहा तू? एक दिन का नहीं काम करे के तू का, घूम घूम गाँव पंचायत करो तू।